बड़ी हवा चलती बा आज, घमवो कुछ विशेष नाई ना। नाई तो। बड़की अम्मा, पाए लागी। अरे हमार पुतऊ, खुश रहउ, जिया नीके रहउ, जहाँ रहउ तरक्की करो भैया, बढ़ंत हुए। हाँ बड़की अम्मा, जो खुश रहे देबू त काहे ना खुश रहबे। अब देखित हन कि खुश रखबू कि नाहीं हमें। कैसे बेटवा लल्लू, तू यहरी कैसे आज भुलाई परो? हे बड़की अम्मा, एक ठी मतलब रहा तुमसे। अच्छा, इनकार तो ना करबू? का भैया, कहा, जो हमरे लायक होए तो हम करबे करब। हे बड़की अम्मा, 20 ठो रुपया दे देती उधार, बहुत काम रहा हा, जान लिया बहुत अर्जेंटी फंसा है हम। अरे दहिजरे के पुतऊ, तू आज तक का जई बार हमसे रुपया लइ गया, एको बार देहे है लौटाई के? हैं? तू हुआँ से दाँत चिगारे तू हमसे रुपया मांगे चला, हाँ? तबे हम कही के सास तू पैलगी उलगी करत है, और कबो नाई करत रहे, हाँ? हमरे लगे पैसा वैसा नाई ना, ठीक है? जा। अरे मोर बड़की अम्मा, दे दे तू, इज्जत के सवाल बाय, बहुत बड़ा काम जान लिया हमार निकल जाई। अगर न देबू बड़की अम्मा, आपन कवन मुंह देखाउब हम, और कवने मुहे हम जाब वापस? तो हम काव करी, हैं? हम ठेका लेहे हैं केहू के इज्जत के? खाए खाए चारी बार तू बैठा रहा, चली हम तुम्हें पैसा दे दी। अरे मोर बड़की अम्मा, अपने दोस्तवा से कह के आए हैं कि अब्बे हम तुरंत पैसा लेके आइत हैं। चार जने से हमका मारे छेके रहे बड़की अम्मा, ना देबू तो हमका मार डइहीं। मोर बड़की अम्मा, आज दे दिया बस, आज के बाद हम तुझसे कबू न मांगब पैसा। ठीक बाय लल्लू, आज तो हम पैसा तुहका दे दिया बाय, लेकिन आज के बाद हमसे एको रुपया मांगे ना आया, और नाही तो हमसे केहू बुरा हुए ना, यही इतने तोहार भलमनसी बाय। हाँ करा तो दियब रुपया, और नाही तो दियब ना हम। अरे हमार बड़की अम्मा, तू बहुत निक के हऊ सही में। हम बड़की अम्मा तोहार पैसा दे देब, जल्दी वापस कर देबे, हैं? और जौन है चिंता ना करा तू, बस जल्दी से हमका लाइके रुपया दे दिया। अरे हम तोहका जानी थी बहुत दिन से, तू लल्लू लाल है लल्लू, और तू सबका लल्लू बनाए सकत है, लेकिन हमका लल्लू ना बनाए पउबा, एका जानी रहा तू, समझा? जब कुछ मांगे क हुए तो मस्का लगउबा, बड़की अम्मा, बड़की अम्मा, और नाही तो बड़की अम्मा कौनो टहली के अरहई दिए तो लल्लू लाल देखाए ना परिहे तब। नहीं, नहीं, बड़की अम्मा, तोहार जौन काम होए ना, हम सब कुल कराई देबे, लेकिन हमका रुपयवा जल्दी से लाके दे दिया। रुपयवा लाके जल्दी दे दिया, रुपयवा लाके जल्दी दे दिया, कमाई धरे है ना, जल्दी से लाके दे दी तोका। हज्जकटऊ, जब देखा तब मुंह उठाए चला रहा थी। चला भैया, काम बन गया अपन तो। जब तक बड़की अम्मा के इमोशनल ना करा ना, तब तक इनका समझ में ना आवत। तबे भैया बड़ा नौटंकी करे के पड़त है। बहुत बहुत धन्यवाद बड़की अम्मा, तोहारी एहसान हम कबो न भूलब। अब हम जाइत हन अपने घरे। नहीं, नहीं, जाइत हन मतलब दोस्तन का पैसा दे दी। हमें तोहार एहसान नहीं चाहिए, ठीक है? और न तू हमार एहसान लिया, बस तू हमार रुपया लाके लौटाई दिया, बस इतना जानित हन, और हम कुछ जानित वानित नहीं। हाँ, हाँ, बड़की अम्मा, बिल्कुल, बिल्कुल वापस कर दिया। और जब तक वापस न करब, तब तक आपन मुंह न देखाउब हम। देखत है भैया, इतना ही ललुआ हमका भुकवावत है कि का बताई। हमका पता बा कि रुपया उपया हमका वापस न करे, लेकिन हमहू अपनी आदत से बाज ना आई तो जब वे हमका चिढ़ावत हिन तो हमहू फिर मजा ले ली थी। हम कही तो हूँ, वनहू सोची हैं कि हाँ, केहू के पाले परा है। तो चला भैया, और बतावा का हाल चाल ही है? अपन सब ठीक है बाय। जौन है ये आज जैसे हवा हवा ज्यादा चलती बाय, ठंडिया बढ़ गई बाय, ऐसे ही दिया। सुबेरवा उठ नाई जाते, लेकिन काव करे, मनई उठे न तो काम बूत होबे न करे। हाँ, छोड़ भरे के दिन रहत है, एक बार खाओ बनाओ, दोबारा फिर तैयार। ये खाइन बनावे भरे के मनई हुअत बाय आजकल। हाय सैया बड़े ही कठोर हैं, मेरा दर्दो न जाने। हाय सैया बड़े ही कठोर हैं, मेरा दर्दो न जाने। मम्मी मेरी मुझे प्यार बड़ा करती, प्यार बड़ा करती, दुलार बड़ा करती। मम्मी मेरी मुझे प्यार बड़ा करती, प्यार बड़ा करती, दुलार बड़ा करती। साजन की मम्मी कठोर शोर है, मेरा दर्दो न जाने। भाभी मेरी मुझे बड़ा प्यार करती, भाभी मेरी मुझे प्यार बड़ा करती, प्यार बड़ा करती, दुलार बड़ा करती। साजन की भाभी चुगलखोर हो, मेरा दर्दो न जाने। साजन की भाभी बड़ी चुगलखोर हो, मेरा दर्दो न जाने। हाय सैया बड़े ही कठोर हो, मेरा दर्दो न जाने। बहना मेरी मुझे प्यार बड़ा